पता नाहीं, एहने आव था हवई, आज सुरात्री हवई, भूखी हैं कि नाहीं हैं। हम तो नहाए धोए के बैठी है, कब्बे नहाए भई यार, पता ही नाहीं चलत, बड़की नाहीं देखात है। पता लगाई भूखी हैं कि नाहीं, जाए मंदिरे उंदिरे जाए के बा है, समझे में नाहीं आवत है। अभी मारी आज हम 8 बजे नहाए लिहा, नहाए धोए के अपन बैठी है। बड़की, ए बड़की, बड़की है। का मम्मी? अरे का मम्मी कहत हऊ, आज सुरात्री हो, भूखी हऊ कि नाहीं? भूखी हई। भूखी हऊ? नहात वहात रहे, नहावा वहावा, बारो झारा बान्हा है, तब हम कहे झार बान्ह ले, तब चली मम्मी के लगे पूछी, देखी मम्मी भूखी हैं कि नाहीं हैं भाई। नाहीं, हम हई भूखी। भूखी हऊ? तब? चला तब ठीक है। हम कही मम्मी तू ना रहत हो, उमर समय तहार बीती गवा बा है। उमर समय का, भगवान के पूजा कथा हवई, एमा रहा कोनो गुनाह बात तो बा नाहीं। नाहीं। नाहीं, बताओ, दूसरा चीज तो बा नाहीं, तू गंदा चीज काम करत है। भूखा जब से तार पौरू पुजवा हिम्मत होय, तब से तू भूखा रहे। हाँ, तब एक मारे हम कहे, जब नहाए वहाए ले, बारो झार ले, बान्ह ले, कपड़ा उपड़ा पहिरे ओहिरे बढ़िया से, तो हम कहा तब मम्मी के लगे चली, पूछी, देखी मम्मी है, भूखी है कि नाहीं है, तो का बने, का न बने, चली तब जौन भाई बनाई उनाई देई। अब छोटका देखा, पहिले उनकर परब आहे सुरात्री। अब का जानी भूखी हईन कि नाहीं है, तो जानत हो कि नाहीं? हम ना जानी थी। पता लगा जैसे वो भूखी हो तो मंदिरे तो दुनो जनी संगे जात जाऊ, ना कि अब हमार देखा हम उठब, उठब ना। तब मम्मी जवन बा था कुल लहाए हऊ? का? धतूर उतूर, बेले के पाती ओती, जवक पाती ओती, कुल लहाए? लहाए है ना, हम 8 बजे तो नहाए लिहा। ना, छोटका से कहत रहे, हमका पता नहीं मम्मी लहाए हैं कि नाहीं लहाए, लहाए हैं ना, वो अपन नहाता ही है इन्हें। नहीं, हम लहाए उहाए के बताओ थी, 8 बजे हम नहाए लिहा। देखा, छोटकी नहात रही, पता नहीं बार और धोए रही, नहात वहात रही, पता नहीं भूखी बा कि नहीं बा, है, पूछे के परे पता चले। लड़की तो आगे से भूखी रहत है। हाँ, आगे से भूखी रहत ही, काहे से कि शंकर भगवान के पूजा करत ही, बढ़िया का आदमी मिले, दुल्हा मिले। ये बात बा। हाँ। चला ठीक बा, जा, अच्छा पता लगावा। जाई? जा बुला लिया। हाँ, जा बुला लिया, देखी पहले वो तैयार है कि नहीं, बार होके तो धोए धाए के अपन बांध उन के, अब सेहो। का मम्मी? अरे बुलावा, नहाऊ? हाँ। नहाऊ? तू भूखी हऊ कि नहीं? हई। बड़का से पूछत हई, तो कहत हम ना जानित, नहात त रहिन होता हईन। अब हमहो नहात हई, आ धतूर, फूल, मदार, जितना कुल चढ़त है, जवा, सब चीज लिया के रख दे है। कुल तैयार कर रहे हो सब मम्मी? तैयार बा एकदम से। अब हम अपन चढ़ावा ओढ़ावा, घर चढ़ावा, हमार हिम्मत नाहीं परी जानू। तू ना चलबू? नाही, हमार हिम्मत नाही ना। तू सभी जाए जे मंदिरे, अपन नाही, बहुत भीड़ हो जाए, जहाँ 12-1 बजा, अब तहाँ भीड़ भई मंदिर में, हमार नाही हिम्मत बा है। तो हम दीदी जाई? हाँ, तू दीदी जा। चला, वहाँ चलाए, पहले चला, घरवा कुछ कई ओई ले जाई, तब चलाए के वहाँ पहले चल दे जवन बा। देखा, तैयारी हो जाए खाए पिए के, हाँ, खाए पिए के तैयारी हो जाए, गजरे के हलुआ उलुआ बन जाए। अउ मम्मी का बने, का खाबू? अरे का खाबा, तू सबे लहाई दे जे, जा, जा। तब तू मत बनाऊ, जानू। चला ठीक बा है। तू मत बनाऊ, परेशान हो बनी। हमार साबूदाना खिचड़ी खाए के मन बा है। तो चला उहो मंगवाई देबू, तो नाही मंगवावा, उन मंगवाई देबे, ओथा लहवाई दे है, बादाम मंगवाई दे है, और रखा बा है, गाजर बा है, चीनी बा है। पापा से मंगाई दू। चला मंगाई देबे। करे छोटकी, अपने नैहरे भूखी रहत रहू कि नाही? हाँ दीदी, रहत रहे। रहत रहू? तो शंकर भगवान के खूब पूजा करत हो, बढ़िया बढ़िया दुल्हा मिलई। हाँ। हाँ? का मनावत रहू? अब तोहे बताई तब भाई। अरे तो बताओ, अब कब, अच्छा मम्मी, अब कौन लाज बा है? हाँ, अब कौन लाज बा? अब कौन लाज बा? बियाह शादी होइ गवा, अब कौन लाज बा है? अब बताई नहीं सकत हूँ। अब दूसर के हुआ काई है, हमारी मम्मी है ने। तो बताई दे जवन बा है कि लहाए रहू, कि पूजा करत रहू, कि मनाए उनाए रहू, कि बढ़िया दुल्हा मिली। हाँ, मनाए रहे, बढ़िया मिले। हाँ। बढ़िया से मनावा जाए, भगवान से हम मनाए रहे, हे भगवान, हे भोलेनाथ शंकर भगवान, बढ़िया से हमरे बाल बच्चा दे, घर जैसे फूल भरा भरा जरा बा, देखत मनई खुश होता, ऐसे सब औरत सोचत हिन कि हमरो परिवार भरा जरा रहे, सब अच्छा लागे, हाँ, बिटिया बेटवा दे, तबे मम्मी बढ़िया मिले। मम्मी तबे तो पूजा उजा करत रहू का कि हमरे दुनू हम ही बिना जानू भूखी रहे, जौने भगवान हमरे दुइ ठे लाल होए, भगवान नगर नगर तबे हमरे दुइ ठे पतोह आइ गइन। हाँ, दुइ ठे हमरे पतोह बढ़िया बढ़िया भूखी रहे, भगवान के मनावत रहे। अबे तक भुखौआ हम छोड़ा नाही। अबे तक जब से हमरे पौरुख रहे, तब से हम शंकर भगवान सुरत्री हम भूखी रहबे, जान ले, जानू। चला ठीक बा मम्मी, तब हमहू सबे भूखी हई, तब कौनो चीज बनाई ना, तब कुल चीज लहाए हऊ ना? उ चढ़ावे बिना लहाए है, जाए, उ लहाए दे, जाए, आवत जाबू तब 12-1 बज जाए, तो हाँ दीदी, चला हमने लहाए ले। लहाए ले घर में। मम्मी कितना लहाई है अकेले। कितना लहाओ, लहाए रह जा। ठीक बा है। मोबाइल हमार लेता आवत जा, हमार मोबाइल, तो चला, तो दिक्कत उक्कत होए, फोन लगाई दुहू। चल अच्छा बाबा, लगाई दे पापा के तोहरे, लेत आई सिदाना, लेत आई नहीं होता हो। साबुदाना। साबुदाना। साबुदाना का मम्मी बहुत अच्छा आवत है। आलू में ना कहुल के बनवा कितना बढ़िया आवत है। दीदी, हमें बहुत पसंद बा। हाँ, बहुत अच्छा आवत है खाए में, पेटो भर जात है। और नीमक उमक ना खवाई। अब साल भर जैसे शिवरात्रि एक रोज तक नीमक खाते ही हो, एक दिना नीमक ना खाबू तो ना जियबू। तब साबुदाना में तो नीमक पड़बे करे, उसे चले ना बिना नमक। तब ये तो बतिये में नमक तो नहीं ना आवे चाहत। नमक खा जे ओके चला। मम्मी नमक ना खवाए हो एक दिना। जाए मम्मी, तब हमार मन नहीं करता। तब रह दे, अरे रस घोराई जाए, ओके पी ले जाओ, गजरे के हलुआ बनाए दू, खोवा डाल दे जाओ, वो जब नीमक ही खाई लेबू तो कौन भूखा हुआ रहे, कौन मतलब बा है। हाँ दीदी, सही कहा। जब पेट ही भर लेबू, अब भूखा उखा रहे ना, आधा ही पेट खाई, नटाई भर ठूस ना ले। हाँ, सही कहा। तो कौन मतलब नटाई भर खाई तो भूखा रहे से का मतलब है? जैसे बढ़िया तो खाना ही खाई ले। तब का जरूरी बा? आधा ही पेट खा, भूखा रहे तो आधा ही पेट दचवा रहे। जा, जा लहावा, जा, जा लहाई लाई आवा। चला ठीक बा, जात है लहावे। जाई मम्मी हमने। हाँ, जा लाई तो हम चलते चुमार बैठी रहबे, यो आवाज फट से लहाई के तब आवाज हमरे लगे, बतावा जा, वो सामान मन ले जाए। हाँ मम्मी जा। इही में बा मम्मी कुल चीज बा है। ए गजरवा रख दीजिए, हमने अउबे तो काटबे। चला अच्छा ठीक बा या। या मम्मी, इम देखा कुल चीज बा, बेले के पाती बा, जवा बा है, ऊख बा है, बदथा का कहते धतूर, फूल बा है, फूल उल कुल चीज इम बा है ना। और लोटवा ना लो दीदी। ले आओ लोटवा। लोटवा ले ले। चला। लोटा को बिसरा जिन जाब का, जाब दूसरे मांगे लग। नहीं। एक लोटा हमने पाइप वाला चढ़ाई ले। हाँ, चला पाइप वाला चढ़ाई। एक लोटा चढ़ाबो। हाँ, उहिन पानी बाटी ना लाई ले। एक जनी लोटा ले ले, एक जनी डेलाई ले ले। अब वो अपन चली जा, जा, वो अपन लहाई के अपन जा, जा। चलो ठीक बा है। तो जात है मम्मी, तू कुछ करू मत, आप बैठी रहू। ठीक बा, जा, जा। हाँ, बैठी रहू, जौन बा, आऊ हमसे कुछ करू मत, हमने आऊ तो करबै। चलो ठीक। हमसे बनबै। अब भूख, चलो। अब पियासी वासी होबू ना, अपन चीनी के रस उस घोर ओर के अपन तू पी लू, हम ऐसे के जोहू मत। तू सब ही अब तब पिया, कम चीनी के रस चली हम अगवा पी ले। तू बुढ़ापा हऊ ना, पी लू। तू बुढ़ापा हऊ, अपन पी लू ना, गला वाला सुखाई जाए। हाँ मम्मी। अरे नाही रे, बस वो। गइन कब्बा ये सभी मंदिले, 12 बज के, पता ना भीड़ उड़ त नाही मंदिलिया में बा है, का करत हन का नाही, आ? पता नाही, अब हम जोहत, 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 जोहत नतिया 12 बज गवा। एके चली, एके हम ओकर फरवा चीरब करत रही का, तब से का करी, कुछ समझ में नाही आवता। ये सभी का करत हन, का नाही। जाई देखी त चला, ये पहले देखी त का का लहाए हन अंदर घरे में। जाई देखी का का घरे में लहाए हन, आवत है तब लहाई तहाई। बुढ़ापा मनई। अच्छा है, लहाए हैं, दू ठे गिलास बा है, और लोटा पानी ओनी, चीनी ऊनी सब रखे हैं। दुलहिन हरे बड़ी ज्ञानी हइन। चला अच्छा, मैं लहाए ना, पर अइसन बा, 12-1 बजत है, और दुलहिनियन के जाई लई लहावत रही का, हम आइटम ओइटम रस ओस घोरत रही। तो अच्छा, चीनी लेबै नहीं किया, तब से रसई घोरत रही। जाई चीनी ले ले आई त। चीनी लेके आवा, चली रस ओस घोरत रही। ए भैया, हमार दुलहिन हरे आई नाई, छोटका बड़का का बताई। चली रस वस फेंटत रही कि जोहि ले दुलहिनियन के, हमरे ढेर अबेर होई, तुहाऊ नाही बनत है। चल थई घोरई ओरई, अब हमरउ नाही रहि जात है बहुत तेज से। हाँ। बस घरी ज्यादा मीठ होइ जाए तो उहउ न चलइ दे, उहउ नतिवा न चलइ दे, ज्यादा मीठ होइ जाए। घोरत रही, पियब न, फेंटत रही तब से। घोर ओर देई जाना, ओन्हई सबके पहुँची, कम से कम त खुशी त होइ जाई कि मम्मी हमार रस ओस घोरे हैं। जानत हऊ अब पतोह हईन, बिटिया ही हईन, न समझा, बिटिया पतोह एक समान होथिन। हाँ, पतोहो के खुश से करे के बा है। कुछ सहेजबउ नाही करा कि कौनो चीज मिले उले त बाइर ओइर लेत आऊ। बैर आइ गवा बा। देखा जाथिन बैर लेथिन कि नाहीं, घरे बैर वैर रहा नाहीं। चीनी धइ दे नीचे, और रस फेंटत रही, यही गजरवा कैसे फारी। चल अच्छा घोरे, देखा कब आवत हिन सभी। धइ दे गिलास एहर, हियाँ धइ दे नीचे। आई है मम्मी पूजा कइके। कैसन वो नाई देखानिन? गोड़ धरत ही मम्मी। बढ़ी रहे नहीं है, जुड़ जुड़ी रहे, तार कोरा भरा रे भगवान करे। दीदी पता नहीं केहर लुकाई गई, पता नहीं केकरे संगे। कहाँ गइन? पता नहीं केहर आई गई ना, पता नहीं कौन लड़का संगे चली गई, हम देखबे नहीं, घर में चली आओ अपन। ई ना तू देखू लड़का कहाँ के रहा लड़का? भाई दिया लवंडा हेरत संगे। ए राम रे, बतावा ओके आवे चाहे, हाँ? लाज शरम उनके नाइन, भूखी पियासी हैं, आवे घरे, तोहे बता तो दुलहिन बारी बता के ले आओ, कहाँ छूट गई नो? पता नहीं दीदी, मम्मी। पता भीरी में छूट गई होई हैं। दीदी के देखावे नहीं करी, हम चल दिया घरे, हमका चाहे कहाँ हेरिन के भीरी में। देखा कब आवत हैं, बतावा पियास लगा बा, मुँह गला सुखान जाता है, दोता दुई यहाँ समय 1 से पार होता, 2 बजे वाला बा है। हम जो है, कहाँ पिया, घोर के बैठी है रस वस तोय सबके। पता नहीं कहाँ लुकाई गई, देखावे नहीं करी। मम्मी गोड़ धरत हई। बढ़ी रह तहार कोरा भरा रे, भगवान करे तहार पूजा संपन्न होई। कहाँ लुकाई गई रहो दीदी? अब का करी, मेला में जवन भाई मेला देखे लगे हो, कहाँ लुकाई गई रही? मेला देखत रहो कि केहू संगे लुकाई गई? का छोटका, तू ऐसन बात करत हऊ ना कि कुछ समझम नाहीं आवत तोहरे। हम बतावा, शिवरात्रि आज व्रत है और कौनो लवंडन के संगे हम फरार होइ जाबे? हाँ, लवंडन के संगे चली गई, फरार होइ गई। अरे, तू सभी काहे मजाक फानत हो? हाँ, अच्छा बताओ मम्मी, आज भूखी है। आज भूखी है, मजाक जिन करत जा। हाँ, बताओ, लवंडन के संगे फरार होइ गई है। जरा सॉस पी ले जा। हाँ, मम्मी। पी ले जरा सॉस, मंगाई दे है सामान। मंगाया हो? तब सामान आई गवा लवंडा भाई। संगे चली गई रही। और आलू तलाई उनाई के? मम्मी, हाँ? इतना भीड़ रहा वहाँ मेलवा में ने। हाँ। इतना मंदिर में भीड़ रहा, लाइन लगाए लगाए, और हम ये अगर पछड़ गए हैं। अगर तब छूटा जाता अगर पछड़ गए, और ये लोटा ले रहे हैं, हम डोलची ले रहे हैं, डोलची ले रहे हैं, अब ये पता नहीं केकरे में गई, पूजा पाठ कैली, लोटा के हम पगबे ना किया, एक मेहरारू के लोटा मांग के हम जल चढ़ावा। तब अब कहत हैं कि आके लवंडा फंसाए हैं। देखावे नहीं गई मम्मी, हम सोची कतौ भीड़ में। नाही लवन देखावे ना कि चला अच्छा, छोट बड़वा जवन के समझदारी रहे तवन बोल दी। हाँ, तो आज व्रत है, जब भूखी है, हाँ, तो ऐसा ना बोले चाहे छोट ना। चला दीदी, गलती हो गई, हम ना करें। हाँ, वो जवन समझदारी रहे, लो लाइन समझा, यहाँ से इतना हैवी लाइन लगा रहा ना, 100-150 के मनई के लाइन लगा रहा। सुना जी, पहले ले जा मसू खाना। हाँ। जानू, उही में मनई ओके चकोटी काटन देखत रहे ना, हाँ। ओके चकोटी काटत है, वो हम कहा भगवान लड़की। तू भूखी रहू, तो गए रहू देखाई। कुल ही देखत रहे। ये सब हमको छोड़ के, छोड़ के अपन चली गए, वो देखे लगे। गए रहे, देखे, हाँ। चकोटी काटत रहा। छोटकी के देखत है ना कि निकले मंदिरिया में से आई, और छोटकी कनी कब निकले, चली आई, हम ओहने के देखे में चकोटा काटत काटत ओने गालो काट ले। गलवा काट ले राग मिला। हाँ? इनका पूजा ध्यान ना रहा, चकोटी ध्यान रहा। ना है, पूजवा खाई के निकली रहे ना, तब ओहने के हम देखे लगे। अच्छा, ला पिया। तो मम्मी, अब है तब से भरे में पियाई जाए? नहीं, तू सब पी ले, हम पिया पाछे। तू पियो खाओ कि नहीं? अबे नहीं। तो पिया, तो हमके कह के गई रहे ना। लो, छोट, मम्मी हमने जो फिर दे, देखो, जोहत है। मम्मी हमर के बारे जोहत रहे, खाइन पीन ना, तोहे कह के गई रहे ना, तू अपन चली, हम जोहत है, डगरे निहारत है, डगरे निहारत है। चला, पी ले जा, जा। पी ले जा, जा, तो जा, जा, हेलुआ बनवा, जा, जा, तू ना से तू मेहनत करू है, बैठी तो है, कहे रे, बैठी रह, चुमार के हम सबे आऊ बे, तो अपन रस घोरा ऐसे डगरा, तो अब रह जात रहा हमसे। तो तोहे पिए चाहे ना? नाहीं, तो हमका यही हमार पतोह पीही, तबे हम पियब। तब पिया, तू पी ले, तब हम सबे पी, पिया दुल्हन। पहले तू पी ले। पियत। पी ले, तब हम सब पियत है। पी ले। बहुत मीठ बा है मम्मी, रस के चिनिया कम नाई हो गई। हाँ। अरे मम्मी, चीनी ना ज्यादा मत डालो। चला, अब हाथ ही हवे, जानत हऊ, अपन नवाई गया होए। पूरा डब्बा भरे के चीनी लिया के पूरा कुरई दू है। चल, अच्छा। ढेर होई चीनी। मम्मी, ऐसे कोई चीनी खत्म हो। हाँ। अब पी लिया, हाली, हाली, तू सब कनी का बतियावत हो? अब लहाई लहा के भूखी है, तो लहाई लहा के पियब नहीं, तो नटई में जाना तू जवन पर लग जाए, वहाँ पेटे में ने। कितना तेज प्यास लग रही है, मैं जाके कलेजा ठंडा हो। हाँ, जना नसिया नसिया सूखा रहा, कितना हरियरी आई गवा। जना गोड़वा तक सन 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 पनिया चला गवा। हाँ। इतना तेज प्यास लगी रही ना, कहीं नहीं। एके लाई जा, रेतनी से रेत धई। और जौन काल खोआ जलाए रहू, हाँ। 2 लीटर, ओकर खोआ, और एके चीनी, और था मुनक्का, काजू, बादाम कुल मंगाए है। हाँ, मम्मी, सब जाने थे, हाँ, जाने थे। सब एके बनाई दे, बनाई ले, और बनाई उन्हें ले जा, जा, हम वहाँ अपन तोहे से भैया, तू सब ही हो, हमारो करेजा ठंडा ही मिल गवा। पतोह है ना, हमसे कार्य धंधा से मतलब बा नहीं। खाबू का का चीखा मीठ बा, तो वैसे कि तब अरे अच्छे, एक वैसे खाई ले छोटका एक खे। तब मम्मी हम खाई ले, पानी पियाई जो जाए। बढ़िया वही ले ले। चला ठीक बा है। जाए ना मम्मी, छोटका तो रहबे नहीं, लेकिन का बताई, मेला क हाल इतना भीड़ रहा, इतना नगद नगद सामान बिका रहा ना। तो हम कहाँ बाहर गल देखा बड़की बतावत है। अरे चली आए, हमके जरूरत रहे। अरे मिलबे ना अगर मम्मी, हम का चली घरे हम। इन्हें कहे रहे ना, पहिले बताए रहे कि हमार पल्लू पकड़े रहो, नहीं बहक जाबू, इतना भीड़ बा, हमार पल्लू को नहीं तो पल्लू पकड़े हो तू ना। ए मम्मी, मुझे पिछड़ गए रहे तो हम कैसे पकड़ी इनके पल्लू? तो नहीं पकड़े चाहे ना। पीछे हो गए, आगे तुम तो पकड़ी। तो रहते हम जान के ना गए, हमसे जवात ना, ना तो हम तोहे सब दुनो जनी के लेके चली थी, कतौ बहके पौतू ना। हम का रहते ना, इनके दिखाई ना, देखा प्यार मोहब्बत कैसे होत है। अरे, ये आपका लड़की है, सब प्यार मोहब्बत सब जानत हैं। जानत हैं, लेकिन वहाँ मेलवा में के देख लेते कि मेला देखे जात हैं लड़कियन, का करे जात हैं? अरे, घरे से जाई है, जात है दर्शन करे। तेरस। हाँ। तेरस वो हम वहाँ गदेला है जब रहे ना, हमरा शादी उदी भे रहा, हमहू जाई तेरस, बहुत तेरस जाई। तो जाई। तो हम गरीब लवंडा फंसाए रहो का? नहीं, हम लवंडा नहीं फंसाए रहे। हम हो देखी। हाँ। ना, हाँ, ई गलती। का मम्मी बतावा, हम लड़का रहे। जैसे तू देखू है, कहू के देखे चक्कर में ना, हाँ। हमहू जाई तेरस वहाँ, बेलनाथ। अच्छा, बेलनाथ है। जाई, वो देखे के चक्कर में रही, ओने खूब बतियाई, हम कहिए नहीं का बतियावत बेलनाथ से ज्यादा मम्मी ना, अढ़नी कुरनौरा बा, हम जौन भीड़ रहल, हम सबे अढ़नी कुरनौरा चली गए रहे, जौन इतना टाइम लग गया। भाई, टाइम लगे, कुनौरा चली जात गऊ। बेलनाथ नहीं गई रहे, अढ़नी कुनौरा के देख, सुने हो कि नहीं सुने हो नाम? हाँ, सुने हैं। हाँ, तो वहाँ हम सब चली गई रहे। उतना दूरी। तबे 3-4 घंटा लग गए ना। अब बता, 8 ही बजे के जवान बा, कई बज के? 3 बज गया। बाप, ले जा जो के अंदर सामान धरा, अब हला ले जाओ के रेता जानी, ये जानी रेता जानी बादाम भूजे। बादाम भूजे, ओके बनवा जाए, हलुआ बनाई ना आवत जाए, ओके सीदाना कुल नाई वही के बन ताऊ। चला ठीक बा है। जा, जा बनाई ले। चला, जा, हे लोटवा ओटवा सब ले चला धई दे। और का? चला। जा, जा। चला भैया, ले चिनियो ले जाई मम्मी। ले जा, धई दे अंदर सब, कुत्ता खाए ने कुत्ता उत्ता ना। हाँ, हे लोटा ओटवा ले कह दे, हिमा के आवत जा। हाँ, जा, जा, चला, जा, जो के धई दे, जा, जा। चला गए दुनो जनी भैया, अपन जाई, अपन बनवाई चुनवाई। हमहू चलते बच के आराम उराम करी, के पिए खाए, रस उस पिए ले है। अब हम बनाही चुनाही तो लेके आई ही वही है। आँख लग गया, रस उस काहे नाही, बड़का छोटका दुनो जनी बनावता ही है। का मम्मी, बनी गवा बा है? हाँ, बनी गवा बा, कटोरिया में निकालत हैं, चम्मच लगावत रहें छोटका। हाँ। तो हमें कहिन है, "चला तू, हम लइके आवत है।" कहा दह लेहे चली। हाँ। कहत है, "नाही तू रहाई दे, तू चला जवन बा बैठा, हम लइके आवत है।" हलवा बन गवा? हाँ, बन गवा बा। कहिन है, "चला तीनों जनी संगे उहे खवाई हमहू मम्मी।" चला ठीक बा। हाँ। भला समझत गऊ बढ़िया, ऐसे ही कराया, चाहे जहाँ रहे, अपन मिल बिटुर के। हम कहा, "चला ठीक कहत हो, चला जवन बा तीनों जनी संगे खवाई हो, लइके हलवा मम्मी बन गवा, आ गया लइके। बन गया हलवा? हाँ। कहा ना, चला निकालत हैं, चम्मच लगावत हैं। ला खा जा। ला दीदी। दे दे दीदी के। ला मम्मी। खा ले जा। अरे तो का मम्मी, बड़ा करे रे छोटका कुलची, काजू बादाम कुलची नाई दे हैं। हाँ। मजे के तो मम्मी लिया के रखे हैं, तब का डाल दे। चलो बढ़िया बा है। हाँ। चलो ठीक है। बढ़िया बा मम्मी? बढ़िया बा? मुनक्कवा ढेक नाई देव का? मीठ मीठ बहुत आवत है। चलो का करे? तो खाते रहता मम्मी, हम कहे हलवा में जल्दी वाला खत्म हो जाते। मुनक्कवा? तब। अब खोना से मम्मी मुँह बान्हत है। हाँ, बढ़िया मुँह बान्हत ना? है। मजे खोआ है बिल्कुल। चला बढ़िया बा है। चला खाए पी ले जा, खवाए जा। बउआ है कि बच्चा बा कि नाही? बाहर घरा बा ना? रखे मम्मी बाहर। रखा बा? बाहर। चलो ठीक बा, जाए गदेला है, जाना था, जवन भूखा पियासा है ना, तो गदेला में चाहत है। तब गदेला में चाहत। तो गदेला तैयार कहीं, मम्मी खात ना बा, मम्मी वही चीज खाई है, हमनो को मिले। अब गदेला बिना सब कुछ है। तब। अब गदेला ना पाए, तू ना बनता है ना। चलो ठीक बा। ठीक बा, जानो। बढ़िया रहा मम्मी। बहुत बढ़िया बा। बढ़िया बा। मीठ हमारे चले नहीं देता है। ज्यादा मीठ है दीदी। इतना चीज मीठ बा, खोआ बा, काजू बादाम कुल चीज नहीं दे हो, तो यही से अच्छी, मुँह बांधत हो। चीनी ना, यही से चले नहीं देता तो ज्यादा। हम मीठा कम खाबो करी था। जाना तू मम्मी के, जाना तो इतना मम्मी के सुअरा उरा बहुत है, तब तू चीनी नहीं दू कस के नहीं। मम्मी रोज खाती ना, हम एक दिन खाए लें दीदी, का बा? तब उनका बा बीपी हाई हो जाए, लेके चली दौड़ू डॉक्टरी। एक दिन से ना होए। हमारी मम्मी चावल ना देत, रोज रोटी देत, आज एक दिन मीठा खाए नहीं ना होए। चलो ठीक बा है। चल ठीक बा। बस करा हम। का चम्मच बा, बहुत मीठ बा। मीठ मार चलो नहीं देता है। ना खाबो मम्मी? खाए भाई, ये रचिरा भाई ना। दे दे बउआ, हम खाए ले भाई है। देखा, खाए से ना तो बढ़िया होता है ना। अच्छा, पापा का है? हाँ, पापा रखे हैं। सबके बा है, धरा बा है, इतना हमसे थोड़ा महा उठा नाई है कि ना जवन बा है रहे हैं। हम नहीं खा रहे हैं। ये बताओ, जैसे हम सबे भूखा है और सबे खाना खात हैं, तो उनके सबे संती न धरबे? पूरा परिवार के बना, मम्मी। पूरा जब बनाए, छोटका कहा, हमका सबके संती बनाई दूँ, ये सब खाए हैं। चला ठीक बा जानू। चला ले जा, जब थरिया बस खात गए। हाँ, खवाई खवाई दो भाई। ले जा, माजा हो जा। चला ठीक बा। धई दे छोटका, ले जब भाई धोई धाई दे। खा ले दीदी, हम धीरे धीरे खा ले। खा ले। वो बहुत धीरे धीरे खाथिन ना। वो बहुत धीरे धीरे खाथिन। हम तो अपन खाई कुछ लम्बे हो जाते हैं। हम बड़ा उतला ही खाई। चला रख। चल फिर। पेट इनका भूखी है, कहाँ से कमाई कर, कहीं कितना खाए परी है। अरे दीदी, खा ले तू। उनका भूख लगा बा। हाँ, आधे खाए लेबू तो आत्मा उठा हो जाए। बिना खाए हमसे रहात नहीं दीदी। चला तब खाई ले। हमरे पेट में चूहा कूदे लगे, हमके चक्कर आवे लगे। चला ठीक बा। पनिया ना लू हुआ। ले ले। उ ले जा धोवा माजा धाई। दीदी तू बैठी ना, दीदी धोए लेबै हम। जाबो धोबो? हाँ, तो छोटा जा धोए ला, तू बड़ी हो, बैठी रह आराम से। चला ठीक बा, तब जा। अब नाही आए का काम करवाई ले। नाही दीदी, रहाई दे। एकले कब भर करबू? हम काहे, तू रहाई दे, आराम कर। चला ठीक बा, है तब तू सब बिना करे, तू बड़ी हो, अब आई हम, आई हम, आई हम करबे। जानो, समझत है ना अब लखा सन शरीर, जवन भाई दीदू, जवन भाई हमेशा करवावत रहत है, का काम ना करवाई तो ना जे। ना बने। हाँ, ना बने।